काका, पनिया पिया। ला भैया पनिया। अभी मजा आएगा ना भिड़ू। बहुत मीठ पानी बा ई तो। अच्छा। आज हम कुकुर जुठार दे रहन ना। अरे काका, अब ओकलाने से ना निकरे, अब पेशाबे करे से निकले। आइ गे दिवाली, देखत हा, उपरी कंडी, लकड़ी सब ऐसे बहाई बा। ये सारेन दू ठे हमरे बेटवा हा। अच्छा। इन्हन के जब तक बियाह न करब, तब तक, जब तक पतोह न अइहैं, तब तक साफ सफाई घरे के न होइ पाए। काहे दिवाली में भैया जान ला, पतोह रहे तबे साफ होइ पाए। लड़के यहाँ घूमे खाए निकर जइहैं, घरे अउबे न करिहैं, कतौ मेला चला जइहैं, कतौ हुआँ चला जइहैं। बाबू बतइहैं घरे पढ़े, उहे निहात बा, कुत्ता के पूँछ देखावा, कुत्ता पूँछ हिलावे भागे। साले का बतावे। ई का रखे यहाँ? ई तो साला मेहरारू कंगन आटे। अबे साले। अरे बाप रे बाप, हम साला कभो एक ठी चूड़ियो ना पहिनाए पाई, तो सार सोने कंगन कौने के पहिनावत बा? रुका सारे, आज आवे पूछी, एका धइ ली जेबी में। साला हमार बेटवा हन कि सारे ने हमहू दुई कदम आगे निकरेन। कहा नाई ने, बाप का पीछे छोड़त हाँ आजकल के बेटवा। चला नहीं सबसे पूछब, कहाँ से आइस ई कंगन और काहे घरे के सफाई ना भय। आज आदर्श भाई, आज 4 दिन की छुट्टी, आज खूब मजा आई है, दिल खुश होइ जाए। खुश होइ जाता है भाई। इतना गोला खरीदे, इतना गोला खरीदे, जौन कहते ना भी हम जो गोला दगावे वाला। हाँ यार, ओका कनी का बोलत हन, जौन खूब बड़ा बड़ा गोलवा ले, बताई सुतली बम ले, सुतलिया अड़का दे, आराम से उड़ाए, लेकिन अड़कावा ना जात ना। अबे साले। अड़कावा ना जा तू। हाँ। दगावा जात खोरवा रख के, खोरवा उड़त है। तो बाबू से अगर खोरवा ले लेबा, खोरवा के होए ऊपर जो नीचे फाड़िए बाबू, तो गड़ियो फाड़ दीहे। बाबू गड़िया ना फाड़िए, अगर ज्यादा बोलिए, उनका मिसाइल बैठा ऊपरा भेज दे। अरे यार, ऐसा करा बाबू का, अगर मर जइहे बे देखत हा, माई है जो अनाथ होइ जाब, अपने सब तो का करब के कमाई खवाए? तेरहिया खाए के मिल जाए ना। तेरहिया खइहे ससुर के नाती। चल पहले देख बाबू का करब, हाँ। चल। बाबू, 4 दिन के छुट्टी होइ गए। का करी फिर? जाती मामा के यहाँ घूमब उमब। चल के ससुरु काम करा, 4 दिन के छुट्टी उ दिवाली के ना भय बाटे। तब? उ घरे के सफाई के भय बाटे। हम ना मामा के यहाँ जाबे। ना सारे, मामा के यहाँ जाबे। आज तलक हम दिवाली के छुट्टी भय कबो मन ननियौरी ना गए घूमे, तो तू कैसे जाबे? तू ना गए, हम जाबे। बताई ना हम जाबे मन विदाई दे पाओ, दिवाली के दिन पैसो कुछ खर्चा अर्चा रहे, ऊ तो लागे। ना हे बेटवा, चल के दोनों जने जितना छुट्टी बाटे, सब छुट्टी में घरे के सफाई करा और धान पाक गा बाटे और धान काटा। हाँ बाबू, अब कुछ कह ना पाई। ए बाबू, धान ना काटे देखत है, करिया हो जात है इतना। चुप बे सारे, चल के धान काट। और ते सुन ले, एक काम कर, हाँ। जितना घरे के सफाई हो, फटाफट कर, और प्लस दिवाली खाती मिठाई, बतासा, उटका, गुटकी सब आए तोरे खाती। पैसवा। ई कवा देवाल बाबू? कौन देवाल बे? तोहन तो कहा बे देवाल एक टाइम पैसा ऐसा है, देवाल का आई? एका सारे के स्कूलवा में बताए ना, दिवाली की छुट्टी बा, देवाल का है। दिवाली की छुट्टी है। ई सार हमका लागत आधा पगले बा। पता ना सार पगले होई। ई तोहरे भाई बाया? तू पैदा करा, तू जानते नाहीं ना। अरे यार, का करी सार, आधा पगले बा ई। पैदा करे रहा, तू जाना उनका। चला जल्दी सफाई करा, हम आवत हई। झाड़ू के लेके जा। सफाई न करा। तो? हम जाब मामा के घूमे। वो लाठी मारब ना, अबे चला जाएगा ननियौरे, भूत ताव उतर गया। क्या पहले चल। चला जानी थे, तू सड़ुआइन के लगे जात रहे ना, जाती माई बताऊ, जात ही, जा। अबे साले, हट। अबे साले, बाबू ठेकुलिया या का, जौन दूसरे के मेहरारू के पीछे भागत रहे। लागत आ माई तबे पहिनाइन दे रही बाबू का। अरे यार बाबू, अबे हमका पागल कहत रहे, तू पागल खुद है। ये भैंसी ठेकुलिया है। बस साले बाबू ठेकुलिया। भैंसी ठेकुलिया है। काती बाबू ठेकुलिया ना। अरे सारे, ई भैंसी ठेकुरिया है। अच्छा, हम सोचे बबुए ठेकुरिया। अरे यार, एका फेंका, अबे कंडी चट्टी आवे का है। चलो। अरे बे, ई अमेरिका के डब्बा या बिसलेरी का? ना है यार, ई लेटरिन वाला कहीं धई दे। अबे साले। चला कंडी चटियावा बस तू। अरे यार, मलवा कंगनवा का होइया? पता नाहीं त रखे रहा। देखा ना, फिर का जान कहूँ लइ गो, देखा जल्दी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ना, ना बे। हाँ यार, ये गायब कौन करिस गायब? कहो बेटवा, काव करता हियाँ दोनों जने? ये कंडिये तहियावत रहे। कंडी तहियावत हा कि खजाना हेरता? कौन खजाना बाबू? रुका, देखावत ही। ई के कइ रहन है? अरे यार, अब तो बाबू जानिन गए। अब तोसे पूछिहैं, कह दे, हाँ, हमने लुकवाए रहे हैं। हाँ, ठीक है। हमसे पूछिहैं, हम कह देब, हमने लुकवाए रहे हैं। हाँ, ठीक है, चलो पूछ। कहा रे दोनों मिले पुछियावा मेघा खान फुसुर फुसुर करे? कुछो ना है बाबू। बताओ, एका के लुकवाए रहन है? बताओ। बाबू, हम लुकवाए रहे। हाँ बाबू, ये लुकवाए रहन है। अरे साले, तहिन लुकवाए रहे का? हाँ बाबू, मैं लुकवाए रहे। अरे। हाँ बाबू, ये लुकवाए रहन है। तोका दू जने का 16-32 आना एक एक रुपया इकट्ठा कइके तब जाके तोका सबका पढ़ावत ही। और तू सब साले एका सब करे जात है हुआँ आए। ई साल लुकवाए रहन है, हम घरे ओरे ना रहे हैं। दिवाली की छुट्टी है, पूरा चल के साफ करा। बाबू, फिर दिवाली बोले, दिवाली। अरे, वह दिवाली के। चल, अब तू जने काम कर लिया ना। अच्छा बाबू, एक दई दे। चल, चल, दोनों मिला पहले बाबू, एक दई दे। चल। देखा था, सोझे सारन सफाइयो ना करेन, ओकरे बाद कनी का का हियाँ लुकवा के धई देन। चली, देखी सारन का करता हूँ। का रे, संकटवा कहाँ गा? उ सार ओका मार देहा ना, रिसिया भाग के चुप्पे से मामा खियाँ। अबे साले, कैसे वो भाग गा नाना खियाँ? पता ना कैसे भाग गा, हमका रस्सी में बांध दे रहन। आओ चली देख के आई ओका। चला। बाबू, बहुत तेज घाम लागत है। अबे विदाई लेक होए तब घाम न लागे, तब कहबा बाबू चला ननियौरे। चल सोझे। पैसा मिला था तब। चल। बाबू, तू बहुत निहुरे निहुरे चलता है, लागत आ तोरो बवासीर धइलिस। का बा बबरची रे? बबरची ना, बवासीर कहत ही। बवासीर का होत है? एक ही बीमारी होत है। अरे, कौन बीमारी होत है उ? जौन ऐसे गड़िया टेढ़ कइके चलत है। सोझे चला, चला, नाहीं त बहन जौन दाब लाठी खींच के मारब ना। ससुर, तू बुढ़ावा, तू न टेढ़ होके चलबे? टेढ़ होके चलबे कर, मुल तोहरी खाना ऐसे ना होबे। चला पूछी है। चला सोझे, सोझे नाहीं त बहन। का भुल्लन काका, का दुपहरिया में तू परेशान आ? चार दिन दीपावली बचा बाटे, कौनो तैयारी वैयारी ना करता है का? हमारे बाबू मैच खेले के तैयारी करता है। अबे साले, अबहिन जो ही मैच खेले के तैयारी में ना, जौन छक्का मारब ना, सीधा ननियौरन जाए के उड़िया अबहिन। ससुरु, मैच खेले के तैयारी करता ही। और का? अब बहुत मारब तोका। अच्छा काका, आओ चला पानी वानी पी ले। नाहीं काका, पानी ना पिया, बियर दे दे हमका। अबे जौन दबका मारब ना, बाबू के सामने बियर पीबे रे। हाँ, हमारे साथे चलबे कर, हम अकेल जाब ना। अबे साले, और भैया चला पनिया पियाई दे। हाँ काका, चला बाबू खटियो बैठा, लइके आवत ही पनिया। ले काका, पनिया पिया। ला भैया पनिया। अभी मजा आएगा ना भिड़ू। बहुत मीठ पानी बाई तू। आज इनको कुकुर जुठार दे रहा है ना। अरे काका, अब ओकलाने से ना निकरे, अब पेशाबे करे से निकले। अबे साले, हम ना जानत रहे तू लाइके दे देबे हमका कुकुरे के जुठारा पानी। एक ताई कहत रहे बाबू, बियर पिया। हाँ बे, ते सही कहत रहे, बियरिये पिए होई। कम से कम अगर ओमा कुकुरो मूते होत तबो न के बतावे वाला होत है। एक बार हम पाए रात कुकुर मूते तबो न जनाते है। ला भैया अपन पानी एका धर रहा, आए दिवाली में इहे के रिश्तेदार उनका दे दिया पिए खातिर। इन दिवाली का है? दिवाली। अबे सारे मुहनस ना बोल पाई, बुढ़ाई के बाटी तो तोहका सबका और सारे याद रहत है। अबे पूछब काखा गाघम कई अक्षर होत तब ना बताए पउबे। अब दिवाली होली जरूर याद रहे, काहे से मत चाटे के पावत है ना। सही कहा था। बैठा तू हियाँ आवा पहले। बताओ काका। कहो तोका ऐसे करे के चाही, तोरे घरे केहू आवे आ तू पानी पियावा तो ओका कुकुरे के जुठारा। अरे, इतना दूर असकत लागत जात, एक मारे बाल्टी में भरा ना, लइके चला आए आराम से। और कौन कुकुरवा का खवाए रहे, जौन पनिया मीठ मीठ लागत रहा? ओका गुड़ खवाए रहे। या सारे, हमारा आज के दिन पूरा खराब होइ गया। अब बेटवा हम ननियौरे न जाब, उ चाहे जहाँ चला जाए, दिल्ली बम्बई कुल घूमि आवे, लेकिन हम अब ओका लावे न जाब। एक ताई कहत रहे घरे बैठा, तब तेज घाम लागत रहने, तू मनता ही ना रहे। अरे हम कहे लिया आई घरे, 4 दिन का छुट्टी बा, वो सारे अपने मन के होई, जहाँ भाग गया तहाँ। बाप के कौनो ही उहे ना आइने। तौने हम का आवत रहे स्कूल से ज्ञान बांटत रहे। जाए द, काव करी। ए भैया, आवा चला ता घर देख ली। अच्छा। बहुत दिन होइ गया ता मलकिन बीमार रहे, उनसे मिले ना रही। मलकिन से जरूरी बा मिले? हाँ। चला फिर मिलवा देता है। आवा चली। निकला मलकिन, आए हाँ तोसी मिले। अरे देखा ता, एमा ताला मारा बा, लागत आ छोड़ के चली गई का तोका? पता ना, हमका लागत भाग गए का। ला देखा, दिवाली में अलग से ऑफर आ रहा हुई, तोका छोड़ के कहीं चली गई कौनो तगड़ा मनई के लगी। तो नसुड्डा मनई मा मेहरारू भगवा जा, बतावत आवे। अरे का करी, तुहूँ तो कुकुरी जुठारा पानी पियाया हमका, वही लागत आशीर्वाद लाग गया। आशीर्वाद लाग गया, नसुड्डा लाग गया, आशीर्वाद लाग गया। अब चाहे जौन लाग गया होए, आवा चला बेटवा, इनके मेहरारू भाग गए, अब अपन सबका फंसाई है, आवा चली। बतावल है, छोड़ के चली गई। आधी उमर अबे मा पानी में बा, आधी उमर झूरे बाटे। चली गई, एको लड़के के मुँह अबे ना देखे, ई का बताई। अबे साले। का बा भाई करा? ए भाई, ए उमर में माँ मेहरारू भाग गए, अब का करबे हम, बतावा। का करबे? चला माँ गोबर फेंका। भाग जा सारे, ना एक तमाचा मार दे। सारे नहीं के वैसे परेशान है, और परेशान करता है। भाग, भाग। सारे नहीं के। तू हमका भगावत हा, ता मेहरारू भाग के हमन हियाँ गा, दीपावली का ऑफर आ रहा है। वो तो यारे पूछे कि भले यार ठीक आ तू। भाग जा सारे ना, तोका आज हम। हाँ भैया, तू नाचे के ठेका लेत है का? हाँ। हमरे बाबू के दिवाली के दिन बारात जाए, आया नाचे। अबे साले, बिना हमरे बरतिये गए तू आया, हाँ? पता है। एका का बताई, दिवाली के दिन हमरे खियाँ आया नाचे आए। हाँ। और तो और, हमार बेटौना छोटकना का बा ननियौरे हुआं से आई गए, तब ओकरे बाद दोनों मिलक दिवाली के दिन बर्थडे रहे। अच्छा। आया बढ़िया से नाचा, खाया पिया आराम से, मेहरारू क लिया चला आया अपने, उहो नाच दी। ठीक बा भैया। आए? हाँ। आवे कहा जरूर नाचे। ठीक बा भैया। चलियो। चला। लेकिन यार तू कतो कतो उल्टा बोल देता। अब हमार बारात जाए आए। उल्टा ना बोले बाबू, सही बोले हैं। अच्छा। अब चला। यह कॉमेडी आप सभी को पसंद आई हो तो प्लीज आप सभी को इस कॉमेडी के माध्यम से हैप्पी दिवाली। प्लीज भाई लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें प्लीज भाई लोग।